लिया भैया, तुहें ड्रेस पहिराई के तैयार कइ दिहन, आ यही बैगी में तोहार टिफिन धई देहे हई। जब दुपहरे लंच होए त खाना खाई लिहा। ठीक बा मम्मी, हम खाना खाई लेबै। आ मम्मी, आपो टाइम पे खाना खाई लिहियो। हाँ हाँ, हमार लाला, हम खाई लेबै, तू खाए रहा, हमार चिंता ना करा करा। कहाँ गयू मलकिन? तैयार किहिउ कि नाय? लावा लइ जाई, छोड़ि आई, नाय देर होइ जाए। वाह देखा, तोहार पापा बलावत है। चल भैया, चला बैठाई दी गाड़ी, लइ जाई, छोड़ि आवे। 2-3 दिन तोहार पापा गाड़ी से लइके जाए, तुहें स्कूल देखाई दिए, ओकरे बाद बस आए यहीं अपने दुआरे, वहीं से बैठाई दिए आ चला जावा करे स्कूल। भैया हो, खूब मन लगाए के पढ़ा, एक मारे तुमके शहर के सबसे बढ़िया स्कूल में नाव लिखाए है, जेतना खर्चा लागे तोहरे पढ़ाई लिखाई, हम तुहें पढ़ाउब लिखाउब। तू खाली मेहनत कइके पढ़ा। जनम तो नाय देहे है भैया तुमका अपने कोखिया से, लेकिन जे जनम देहे बाटे वसे ज्यादा हम तोहार देखभाल करबे। हमार सपना बा बच्चा, तू पढ़ लिख के डॉक्टर बना। हाँ, तुहें हम जेतना पैसा लागे ओतना पढ़ाउब, आ तुमका डॉक्टर बनाई के रहब। ठीक बा मम्मी, हम आपका सपना जरूर पूरा करब। अरे मलकिन, का करत हइउ? वाह देखा, तोहार पापा अकतान है भैया। चला बैठा दी गाड़ी, जा। टाटा, टाटा भैया, टाटा। टाटा हमार लाल। आज से एडमिशन करवाए देहन अपने लड़िका के। अब हमार भैया पढ़िए लिखिए और आगे बढ़िए। जानती हो बहिनी, जब से हम परुआ लड़िका पाए हई, तब से हमरे टोला मोहल्ला, गांव देश का मेहरारू सब फुसुर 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 किहे रहत हिन। जिनी हमरे बूढ़ा रही बहिनी, में तो और गलुक्का फुलाए ले रही, अउते भर में जैसे देखिन ही लड़िका वाला के आनता। ओकरे बाद बहिनी मनहग होई गई कुछ देर में। राम जाने बहिनी, जब से इनका लइके आए हई, तब से जेका नाय बोली बोले बहिनी, उहो बोली बोल के चला जात बा। हाँ, तब बोली बोले वाला काम करबू तो बोली सुनबे करबू। तू का सोचत है ललका भौजी, इनका पढ़ाई लिखाई के अफसर बनाई देबू, तो ये तोहरे काम में अइहैं? अरे जौने दिन काबिल होई जइहैं ना, वही दिन खुदा तुमका छोड़ के भाग जइहैं अपने असली माई दादा के लगे। एक बात बताई दी बिट्टी, अगर उनके माई दादा इतने काबिल होते, तो का करे इतना मासूम लड़िका को जंगल में फेंके होते? हमें एके चिंता नाय ना बिट्टी कि लड़िकवा हमार बड़ा होए के बाद हमका पूछे कि ना पूछे। हमार फर्ज हुए बहिनी, हम पायन, इनका लायक जियाई दियत हई, पाल पोस दियत हई, पढ़ाई लिखाई दियत हई, बिहान का काबिल होई जइहैं, अपने हाथे गोड़े खड़ा होई जइहैं, कमइहैं खइहैं, हमका ना पूछिहैं, हमें कौनो टेंशन नाय ना। कवन जरूरी बा झूठे रुपया खर्चा करे का फालतू में? का करे रुपया फूंकत है इनके पीछे? काहे ना पढ़ाई लिखाई, काहे ना रुपया खर्चा करी? भगवान की कृपा से हमका मिला है, तो हम जियावत पालत हई, हमार रुपया खर्चा हुअत बा, तोहरे सबका कौन दिक्कत हुअत बा? हाँ, हाँ, कौन हमका दिक्कत हुए, कर तू ना अपने मन का। लेकिन तू समझ लिया, करबू चाहे केतना, उ लड़िका तुहे हुए, हुए ना, हाँ, ना हुए ना ही सही बिट्टी, कम से कम हम अपन फर्जवा पूरा कइ दियत हई, वही जवन मन कहे तवन करिहैं। तुहे तो कुछ समझाए बेकार बा, कौनो जरूरी नाहीं ना हमका केहू समझावे, वतना समझदारी हमरे बा, वतना ज्ञान हमका भगवान देहे हैं। ए नहीं तो, ओ देखा बहिनी, इतना दिन से हमरे लड़िका बच्चा नाहीं होत रहे, ताना मार मार सब जनी पेट भर दियत रहिन। अब भगवान की कृपा से हमका कहूँ से मिलियो गा बा एक लड़िका, ओका जियावत पालत हई, तबो इनके सबके आँखी नाहीं देखी जात बा। जेहिन हुए बहिनी उहे ताना मार मार चला जाए। अरे बहिनी, नाहीं अपने कोखिया से जन्माए हई, तो पालत पोसत तो हई। का यशोदा मैया नाहीं कृष्ण भगवान का बचपने से पाले पोसे रहिन? यशोदा मैया का मैया नाहीं कहत रहे कन्हैया भगवान? केहू कुछु कहे बहिनी, वैसे हमका फर्क नाहीं पड़े के बाटे। जैसे सब ताना मेहना मारत रही बहिनी, वैसे भगवान हमका दई दिहिन, हमारा शौक पूरी कई दिहिन। बस हमका और कुछु नाहीं चाहिए, हम केहू बात सुनबे न करब। हम तो कही थी बहिनी, केहू कुछ हम कहबे न करब, खाली अपने भैया पढ़ाई लिखाई के काबिल बनाई दियब। जौने दिन हमार भैया कुछ काबिल बन जइहैं ना, कुछ कहे जरूरत न पड़े हमका, खुदे सबके मुँह में करिखा लाग जाए। हाँ। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो, कि ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे बहिनी, एतना चालाकी से सारा काम फाइनल कइ दिहन कि केहू काने भनक तक नाहीं लाग। हाँ, हमरे बुढ़िया कौनो शंका बहिनी, अउर ना टोला पड़ोसी का, अउर ना हमरे मनसेधुवई का। उनका उछिन्नी गाड़ू तो परदेस पठाइन है कमाए बहिनी, जबले अइहैं तबले एहरी मामला रफा दफा होइ जाए, सब शांत होइ जाए मामला। अब तो बहिनी कुल हमरे बेटवे के हुए। जेतना खेत बारी बा, जेतना घर दुआर बा बहिनी, जेतना जगह जमींदारी बा, रुपया पैसा जवन कुछ बाटे सब हमरे बेटवे के रहे, जान लिया। अब बहिनी जाए के हमरे एकदम संतुष्टि मिली। जंगलवा में छोड़ि आए रहन बहिनी, सियरवे, बड़इलवे और गिधवे कुल नोच नाच के खाए डराए होइहैं, हैया काटे का। ओकर नामो निशान खतम होइगा होए। अब बहिनी हमार सोनुओ पढ़े वढ़े लायक होइगा बा। अब ओकर उछिन्नी गाड़े टेंशन हइये नाहीं ना। और उनसे कहे रहन पैसा वैसा भेजे हैं, जाई आज अपने बेटउआ का एडमिशन करवाई दी बहिनी, बढ़िया मॉन्टेसरी कॉन्वेंट स्कूल में। और बढ़िया बहिनी ट्यूशन लगवाई दिया, बढ़िया ड्रेस खरीद दिया, टाई बेल्ट, जूता मोजा, कोट पैंट कुल खरीद दिया बहिनी, साज बाज के अपने, यक्के हमरे लड़िका बा बहिनी, खूब शौक से पहिराउब ओढ़ाउब, खूब नीक नीक खवाउब और खूब पढ़ाउब बाई। अब कवन टेंशन बा, अब तो पटीदार रहा एक ठू उछिन्नी गाड़ा, उ तो चला ही गवा। अब हमार बेटवा अकेले राज करे बहिनी राज, साथे साथे हमहू राज करब। बुढ़िया का बा बहिनी, बुढ़िया बहुत जे 10-12 साल जे, ओकरे बाद खुदै लुढ़ुकि जाए। तब एकदम बढ़िया रास्ता क्लियर होइ जाए बहिनी, तब राज करबै। का बताई बहिनी, हमसे ज्यादा जवान त हमार बुढ़िया ही लागत है। हाँ, नहीं त जल्दी मरई ना आए ई बुढ़िया। जब दू दू थरिया एक टाइम में खाना खातिन बहिनी, त जल्दी पहुँच जाए अइहैं, जल्दी पहुँचे ना बुढ़िया। हमें लागत बुढ़िया खाना पीना कम करे के पड़े। हाँ, दू थरिया के बदले एक्के थरिया दिए, खाना वाना दी बहिनी, तब जल्दी दुबराए बुढ़िया, तब जल्दी मरे। खैर छोड़ा बहिनी, धीरे धीरे एका कुल तो हम हैंडल कर लेबे। पहिले चली अपने बेटवा के एडमिशन करवाए दी। गोलुआ, ए गोलुआ, भैया गोलू, ए गोलू भैया, आवा चला तोहार एडमिशन करवाए दी भैया, बिहान से जाया पढ़ाए। कहाँ गवा, ना बोलत बा गोलुआ? जाई बहिनी घर में हलके देखी तो का करत बा। अरे मोरी माई हो, अरे मोरे बप्पा हो, ई का होइगा मोरे भैया का? भैया, ए गोलुआ। अरे मोरे माई हो, अरे मोरे बापा रे, अरे ई का होइगा मोरे भैया का? अरे मोरे भगवान हो, हमार भैया बोलत काहे नाई ना? अरे अम्मा हो, कहाँ आई हो? अरे अम्मा दौड़ी आवा हो। अरे ये अम्मा सुनत नाई बाटी का? अरे अम्मा जल्दी आवा, मोरे भैया के देखा का होइगा? अरे राम हो, हमार भैया बोलत नाई है, ना हिलत है, ना डोलत है। अरे, का होइगा रे पतोहिया? का भा? काहे चिल्लात है? अरे ये अम्मा, देखा हमरे गोलुआ का होइगा अम्मा। बोलता ही नाई ना अम्मा, ना हिलत बा, ना डोलत बा। हमरे भैया का होइगा अम्मा? अब का होए? अरे बप्पा। बोलता ही नाई ना। गोलू, ये गोलू भैया, गोलू। अरे दादा रे दादा, ई तो फुरै नाई बोलत बा, ना हिलते डोलत बा। रुक देखी तो, देखी ससिया चलती बा कि नाई। अरे मोरी माई हो, देहिया त अबहीं गरम बाटे, लेकिन हथवा एकदम ठंडा होई गवा। अरे पप्पा रे, ए अम्मा, अरे अम्मा ले चला हमें डॉक्टर के देखावा हमरे भैया का। अरे अम्मा जल्दी लेके चला, देखा हमरे भैया का होई गवा। शांत रहा दुल्हन, शांत रहा, ठंडे दिमाग से काम करा। रुकी रहा, चौराहा पर के डॉक्टर का हम बुलवाई लिए थे फोनवा कई के, आवा यही देख लिए, कैसे लेके चला जाए भैया का, लेके चलत चलत बड़ी टेम लाग जाए। अरे अम्मा जल्दी फोनवा करा, जल्दी डॉक्टर का बुलावा, देखा हमरे लाल का। धीर धरा दुल्हन, धीर धरा, धीर धरा, हम बुलवावत हई डॉक्टर का। अरे मोरी माई हो, ई का कइ दिया भगवान, हमरे लड़कवा के का होइगा? अरे मोरे बापा ई हो। अरे का होइगा दखिनहा बहिनी? का होइगा तोहरे लड़कवा, काहे के रोवत है? अरे चटकीला जीजी, देखत है हमार भैया बोलत नाई है, ना हिलत है, ना डोलत है, का जाने का होइगा? अबहीं थोड़ी देर पहिले हम इनका खवाए पियाए के, बैठाए के गया नहीं। हम नहीं जानत रहे इनका कुछ होई जाए, नहीं छोड़ के जाबे न के होई थे जीजी। अरे बहिनी देखा, कीड़ा उड़ा त नाई काटी ले है गोड़वा मा, देखियो कि नाई? अरे चटकीला जीजी, कीड़ा उड़ा नाई काटे बा, जूता पहिरे बाटे, गोड़वा मा कहूँ कुछ नाई देखात बा। अरे बहिनी हथवा तो हम चेक कर लिया, पिठिया उठिया उघार के देख लिया। आजकल बहिनी सांपे कीड़ा बीछी कौनो तथा नाई रहत है, जूता मोजा में घुसर के बैठी जात है, इछौना बिछौना में घुसर के बैठी जात है। नाई जीजी, हमार बेटउआ अंगनवा में बैठा रहा, चटाई बिछाए के बैठाए रहन, बिछौना पर नाई गवा रहा। अरे मोरी बहिनी, तब का होइगा तोहरे बेटउआ का दादा? हेलो, हेलो, हाँ डॉक्टर साहब। हाँ बोलो, क्या बात है? अरे डॉक्टर साहब, यही अच्छा, अच्छा, कहाँ से बोलत हयू? कौने गाँव से? अरे डॉक्टर साहब, हम यही बिंजानिकपुरवा से बोलत हई, यही चला आवा, जल्दी आवा डॉक्टर साहब, बिंजानिकपुरवा पहुँचा त पूछ लिहा, निबिया के पेड़वा हमरे दुआरवा बाटे, यही कुआं के लगा बा हमार घरा, जल्दी आवा, चकरोटवा पकड़ के चला आया, अगवा हमरे घरा बा। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, फोनवा धरा, हम तुरंत पहुँचत हई। डॉक्टर साहब, तुरंत आवा, बहुत इमरजेंसी बा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, फोनवा धरा, हम पहुँचत हई तुरंत। अरे हमार लाल हो, अरे हमार भैया हो, तुमका का होइगा? चिंता ना करा दुलहिन, डॉक्टर के लगा हम फोन किहे हई, अउता यहाँ। ए मोरी माई हो, ये हमरे घर में का होत बा दादा? हमार एतना सुंदर नीक सूग नाती रहा, उहो गायब होइगा। एक जने बचव रहे, उनहु के ई होइगा हाल भवा बा। ई सब का होत बा भगवान हमरे घरा मा? हे भगवान, बचाई लिया हमरे भैया का, बचाई लिया। क्या हुआ? किसको परेशानी है? ए जीजी, आ गया डॉक्टर साहब, आ गया डॉक्टर साहब, आवा डॉक्टर साहब, आवा। देखा जल्दी हमरे नतिया का, देखा का होई गवा। अच्छा, अच्छा, धीरज रखिए, शांत रहिए। आप लोग इधर होइए, मैं चेक करता हूँ। अरे हमार लाला हो, अरे हमार पुताऊ हो। आप क्या हुआ इनके? अरे डॉक्टर साहब, हम एके मम्मी होई, हमरे लाला ऊ हुए डॉक्टर साहब। अच्छा, अच्छा, धीरज रखिए, मैं चेक करता हूँ। ये बताइए, क्या हुआ था? कहाँ बैठा था लड़का? कुछ खाना पीना क्या खिलाया था इसको? ए डॉक्टर साहब, सबेरवा एक कटोरा चना भिए रहन और प्याज मिर्चा कुल काट के देहे रहन, चना खाए रहा। ओकरे बाद एक गिलासा चाह देहे रहन, पाव रोटी बिस्कुट नमकीन ओका देहे रहन, ओका खाए रहा। और ओकरे पहिले दुइ ठो सेब खवाए रहन काट के। थोड़ी देर पहिले डॉक्टर साहब पराठा सब्जी और दूध एक गिलास दई के गए रहन, हम कहन भैया खाई लिया, हम जाते गोबर पाथे। तो गोबरा पाथ के जैसे लौटन तैसे घर में हलन। हम कहन कि लइ जाई एडमिशन कराई दी अपने भैया के स्कूलवा में। तो गोहरावे लागन, बोलबे नाहीं किहिन। तो गयन देखेन, तो वही चटइया पे हमार भैया परा रहे डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, लखत का वहाँ, चेक करा जल्दी हमरे भैया का। कौनो इलाजवा करा डॉक्टर साहब, बचाए लिया हमरे नतिया का। Oh my God! का भा डॉक्टर साहब? I am sorry, आपका बच्चा अब इस दुनिया में नहीं है। अरे मोरे बप्पा, अरे मोरे माई, अरे डॉक्टर साहब फिर से चेक करा। अरे डॉक्टर साहब, इतना हो सकत, हमार भैया हमको छोड़ के नहीं जा सकते डॉक्टर साहब। कह दिया ये झूठ हुआ है। अरे अम्मा, ये का होइगा? अरे मोरे मैया, अरे मैया, अरे मोरे ललाऊ, गजब धोखवा दई के चला गया। अरे मोरे पुताऊ, अरे राम हो, ये कुल काव करता है भगवान। अरे माई हो, अरे अम्मा हो, इतना हो सकत, हमार भैया हमको छोड़ के नहीं जा सकते। अरे अम्मा ललाऊ हो, अरे बप्पा रे, ए गोलू, गोलू भैया, ए गोलू भैया, उठा भैया, चहिया ना पीबा? अरे मोरे रमवा हो, ए गोलू भैया, तोरी ताई पकौड़िया छाने आई भैया। अरे भैया, पकौड़िया खाई लिया उठ के। अरे हमार गोलू भैया हो। देखिए, अब रोने गाने से कुछ होने वाला नहीं है। अब जो होना था हो गया, आप लोग शांत रहो। या डॉक्टर साहब, कैसे शांत रही? अरे हमरे करेजवा में अगिया लागी बा डॉक्टर साहब। अरे हमार करेजवा भक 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 बरत बाटे रो। अरे मोरी माई हो। अरे राम हो, अरे हमार भैया हो। ये जने का जनी कहाँ छोड़ के चला गए। तू ही अकेले बचा रहा, तू छोड़ के चला जाता है। अरे हमार लला हो। जिनी रोवा जिज्जी, जिनी रोवा। अब तो जवन होए के रहा तवन होइगा जिज्जी, अब का करबू? जवन भगवान करिहे वह होए, अपने सोचे कुछ नाहीं होत है। अरे मोरी माई हो, अरे मोरे बापाई हो, ई कौन करमवा के फल दिया तू हमका भगवान। 25 साल बाद। पढ़ाई लिखाई के अपने लड़िका का अप टू डेट बनाइ देबई। कृपा करे रहिउ दुर्गा मैया, माहौल बना देबई। अरे पढ़ाई लिखाई के लड़िका का अपने अप टू डेट बना देबई। कृपा करे रहिउ दुर्गा मैया, माहौल बना देबई। कृपा करे रहिउ दुर्गा मैया, माहौल बना देबई। इहे जान लिया बहिनी, 20-25 साल का मेहनत आज जान लिया रंग लाए। इतना मेहनत से अपने लड़का के पढ़ाएन लिखाएन बहिनी, आज हमरे लड़का का रिजल्ट निकरे वाला बा। डॉक्टरी के एग्जाम हमार भैया देहे रहे, आज रिजल्ट निकरे वाला बा। आज पता चल जाए हमार भैया डॉक्टर बनी जइहैं कि नाय। वही के मारे आज हम कुल तैयारी कइके यही दुआरे में खड़ी है। अगर हमार भैया पास होइ गए हैं, डॉक्टर बन गए हैं, तब आज हम पूरे गांव में लड्डू बंटवाउब। और इहै नाय बहिनी, रामायण बैठवाउब, भंडारा करवाउब, पूरा गांव जवार, नात रिश्तेदार सबका नेवता दियब बहिनी। और घरे घरे लड्डू बंटवाउब। अब सबसे पहिले बहिनी लड्डू ओकरे घरे लइ जाब, जे हमका ताना मारे रहा। हाँ, सबसे पहिले वही के मुँह में करिखा लगाउब। बस आज हमार भैया हमार सपना पूरा कइ दिए, तब इहै जान लिया बहिनी सबका मुँह बंद होइ जाए। लखतिन हई बहिनी, सोचत हई केतना जल्दी हमार भैया आइ जाए, केतना जल्दी खुशखबरी सुनावे। एतना धूमधाम से बहिनी मनई अपने बेटवन के बियाह करत है, ओतने धूमधाम से अपने बेटवा के जीत के खुशी हम मनाउब। गवन बियाह त होबे करे बहिनी, जब रुपयवा रहे त गवन बियाह त खुदे एक से एक लड़की अइहैं हमरे बेटवा से बियाह करे की ताईं। जानती है बहिनी, हमार भैया कहत रहे कि मम्मी हो, जवन लड़की तू पसंद कइ लेबू और जवने लड़की से तू हमार बियाह कइ देबू, हम चुप मार के बियाह कइ लेबे। जवन लड़की तुहका और पापा के पसंद रहे, उहे जान ले हमहू पसंद रहे। जानी बहिनी, तौने हमरे टोला पड़ोस के मेहरारून कहत रहिन कि तोहार बेटउआ तुहे पूछबे न करे, बड़ा होइ जाए त। ई सब बहिनी परवरिश का असर रहत है। जब महतारी बाप लड़कन का अच्छी परवरिश देहे रहिहैं ना, त लड़के महतारी बाप का कहा मनिहैं, उनके आदर सत्कार करिहैं जिंदगी भर। मम्मी, ए मम्मी, प्रणाम। अरे हमार भैया, हमार लाला, आइ गया तू? हाँ मम्मी, हम आइ गए। ए मम्मी, तोहार सपना पूरा कइ दिहन मम्मी, हम डॉक्टर बन गएन। हाय रे हमार लाला। ए भैया, आज हमें तू जिंदगी सबसे बड़ी खुशी देहे हमार बच्चा, आज हम बहुत खुश हई। अरे हमार भैया, हमरे तो विश्वास ही नाहीं होत बा कि तू पूरा डॉक्टर बन गया। हे मम्मी, जानतू ना, हम यह शहर का सबसे बड़ा डॉक्टर बना हई, छोट मोट ना। हाय दैया, अरे भैया, तू तो हमार एकदम मन खुश कइ दिया, हमार जियरा गदगद होइगा लाला तुहका देख के। अच्छा हे मम्मी, अब तो तुहे केउ ताना ना मारे? अब के ताना मारे लाला, अब तो खुदा सबके मुँह में करिखा लाग जाए, सबका बोलती बंद होइ जाए बच्चा। अरे मलकिन, आइगा बेटउआ। हाँ मालिक, देखा हमार भैया डॉक्टर बन गए, हमार सपना पूरा होइ गवा। हाँ मलकिन, तोहार और तोहरे लड़का के मेहनत रंग लाई दिहिस। आज हमहू बहुत खुश हई मलकिन। देश दुनिया केतना ताना मारत रही अपने दोनों जने का कि अरे का जानी केकर लड़का उठाए लाए हैं, काई कहाँ पाए गए, काई कहाँ खून हुए, हियन तियन काव काव नाय कहती रही दुनिया। और जानियो मलकिन, आज हमार बेटवा डॉक्टर बन गा, तब अच्छे अच्छे हमका सलाम ठोकाता है। हाँ, सही जी। और का मलकिन, बेटवा हमार डॉक्टर बन गा, हमार नाव रोशन कर दिहिस। देखी बहिनी, हमार भैया एक समय बेसहारा रहे, हम उनका सहारा दिहन, आज इतना काबिल बन गए। चिंता ना करा मम्मी, चाहे कुछ हो जाए, जिंदगी भर हम तोहरे दोनों जनी के सेवा करबे। इतना हमरे साथे आप सब केहे हैं, उतना तो केहू के सग माई बाप न करिहैं। अरे हमार लाला, अबहीं हमरे सबके हाथ गोड़ सब मजबूत बा भैया, अबहीं हमरे सब कई खाई लेबे। बस भैया, बुढ़ौती में हमरे सबका सहारा दे दिहा, और नाहीं सहारा देबा भैया, तब कौनो हमरे सबका दिक्कत ही नाहीं। नाहीं मम्मी, चाहे कुछ हो जाए, हम तोहरे सबका कभो न छोड़ब। ए भैया, उ कुल छोड़ा, अब तोहार नौकरी लाग गए, धूमधाम से तोहार बियाह करी, हमारा पतोहिया आवे, दुई कौर हमका बनावे खवावे। अच्छा, अब समझान कि हर साल ये दू दू गहना के थुकता बनवावत रही मलकिन। और नाहीं तो का हमका पागल समझे रहे हैं का जी? अच्छा भवा, कुल गहनवा बनवाए के धइ लिहन, नाहीं देखत हा सोनवा केतना महंग होइ गवा। अब खरीदे के परत सोना ना, त अँखिया उज्जर होइ जात। ओके टेंशन ना लिया मम्मी, हम उतना पैसा कमात हई, तुमका कोनो चीज की चिंता करे के जरूरत ही नाहीं ना। जितना गहना कहबू उतना तोहरी ताईं बनवाई देब। अरे भैया, अब हमार कौन उम्र समय बचत बा गहना गुरिया पहिरे का? धीरे धीरे हमार बुढ़ौती आवत बा। गहना गुरिया गढ़ाए अपने दुल्हनी की ताईं। हाँ, जल्दी जल्दी लड़की वड़की देखा मालकिन, और बढ़िया धूमधाम से बाराती चला जाए घोड़ा बैठ के। ए बहिनी, जल्दी अपने बेटवा के बियाह करब, आपो सब जनी आवत जायु। अच्छा ए मालकिन, भुखान होए लड़कवा, चला कुछ नाश्ता पानी करावा, खाना पीना खवावा, कि हाल चाल पूछत रह जाब। हाँ जी, सही कहत हा। ए भैया, चला, चला भीतरी चला। हाँ, हाथ मुंह धोए के फ्रेश हुआ, और जल्दी से तोहरी ताईं हम नाश्ता लगाई, गरम गरम कॉफी बनाई, पिया खा। भगवान सबके महतारिन के जिंदगी में ऐसन खुशी के दिन देखावे। खाए लिया, खाए लिया, जौन पाए है तवन। आज मालकिन घास काटे ना जाए पाए हईन, ये भूसा ऊसा खाइ लिया। हाँ, ना संझा दूधवा न दियबू। अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो। का होइगा मलकिन? अरे बुढ़ऊ, अरे राम हो, कलिहा रतिया से हमार पूरी देहिया एकदम टूटी जाती बा। उठे बैठे वाला रे, एक्को के रहाइस नाई ना। लै चला हमें कौनो डॉक्टर का देखाय आवा। अरे मलकिन, हमरो करिहैया इहे पकड़ लियत है रोजे। खड़ा होइन नाई पाइत, खाली निहुरे निहुरे चली थी। सुने हई चौराहा पे एक जने बहुत नामी डॉक्टर आए है, बहुत बड़ा अस्पताल खोले हैं। रुका, फोनवा कइके वनही बलुवाई ली, आवे दवाइया दई दिए। बहुत बढ़िया डॉक्टर हैं, चाहे जे फोन कइके बलाई लिया था, घरही नाक दवाई कई जात है। ए बुढ़ऊ, बलाई लिया था तब तो भले रहा, हम जाइब न पाउब तनी दूर डॉक्टरी करावे। हाय, अरे राम हो। चला मलकिन, चला दुआरवा बैठा तू, हम बलुआवत हई डॉक्टर का। अरे मोरी माई हो, ये डॉक्टर का चेहरवा जैसे कुछ जाना पहचाना लागत बाय। देखिए, मैंने आप लोगों का चेकअप कर लिया है और दवा भी लिख दे रहा हूँ, मेडिकल से जाके दवा ले लीजिएगा। हाँ, अगले हफ्ते आप लोग हमारे क्लिनिक पे चले आना, हम आपका एक्सरे करवा देंगे फ्री में और दवा भी फ्री में दिलवा देंगे। अरे डॉक्टर साहब, बहुत बड़ी कृपा, काहे से हमरे केहू कमवैया धमवैया नाई ना, पैसा वैसा बाय नाई दवाई ववाई खरीदे के ताईं। कहो हे बुढ़ऊ, कुछ नोटिस किहा कि नाय? कौन नोटिस बूढ़ा? कहत हई, ये डॉक्टर का चेहरवा जैसे कुछ जाना पहचाना लागत बाय। मुला जरा जाए हमरे दिमागवा में अउतई नाई ना कि कहूँ इनका देखे हई, त कहाँ देखे हई। चुप रहा तू मलकिन, मेहरारून का काम इहे रहत है, दुनिया भर के परपंच आवत है। देखे रहू होबू कहूँ। अच्छा ठीक है, मैं चलता हूँ और मेडिकल पे मैं पैसा दे दूंगा, आप लोग जाके दवा ले लेना। बहुत बहुत धन्यवाद लाला, भगवान तुम्हें लंबी उम्र दिए, जुग जुग जिया लाला, ऐसे बेटवा सबका दिए भगवान। हे भाई डॉक्टर साहब, रुका, ई बतावा डॉक्टर साहब, आपका घर कहाँ बा और आपके मम्मी पापा का नाव बा? अरे आंटी, आप ये सब क्यों पूछ रही हैं? अरे भाई डॉक्टर साहब, वैसे पूछत हई। क्या बताऊं आंटी, मेरी भी बहुत लंबी कहानी है। मेरे मम्मी पापा ना मुझे जंगल में छोड़ दिए थे। अरे मोरी माई हो, कहूँ हमार सका सही त नाई न बहिनी? हाँ, तब भैया, तब का भा? तब क्या, हमारी जो सगी माँ थी वो गुजर गई, तो हमारे पिताजी जो दूसरी शादी कर लिए थे, तो हमारी जो दूसरी माँ थी ना, वही हमको जंगल में छोड़ के आई थी। अरे मोरी माई रे माई, हमें लागत बहिनी, ई हमार सौतेला बेटउवै हुवै। अच्छा भा बहिनी, हमका चीन्हिस नाय, नाय हमें दवाइयो न दियत है। फिर का भवा भैया? अरे डॉक्टर साहब, जाएं आप, का मलकिनिया झूठे परेशान करत है? अरे रही जा जी, पूछ ही दिया। तब क्या आंटी, एक बहुत ही सज्जन पति पत्नी थे, वो लोग जंगल में घूमने आए थे और वही हमको लेके चले गए अपने घर। ये दोनों लोग हमको अच्छे से पाले पोसे, हमको पढ़ाए लिखाए और उन्हीं की बदौलत आज मैं डॉक्टर बना हूँ। अरे मोरी माई रे माई, ई हमार सौतेला बेटउवा या बहिनी, हम चीन्हत हई। अच्छा, अगर हमार सौतेला बेटउवा हुए तो ओकरे गटइया के बगलिया, दहिनी बगलिया एक ठो तिल के निशान रहा, लाल लाल। देखी एकरे बा कि नाय, अगर हुए तो जान लिया एकदम पक्का उहे हुए। हे भैया, तंची वहरिया मुहा करा, तोहरे गटइया के लगा कुछ लाग बा। क्या लगा है आंटी, देखी? अरे मोरी मैया रे मैया, फुराई बहिनी, तिलक निशानवा बा लाल लाल। अब तो बहिनी हमें पक्का विश्वास होइगा, ई हमार सौतेला बेटउवै हुए। अच्छा आंटी, अब मैं जाऊं? कहाँ जाबा हमार लाला? हमरे दोनों जने तोहार माई दादा होई। ई का कहत है मलकिन? पगलाइ गए है का? हाँ जी, हम सही कहत हई, पगलात ना हई। ये तोहार सग बेटवा हुए, जौन तोहरे पहली मेहरारू के रहे। ई का कहत है मलकिनिया? तहीं तो कहत रहे हमसे फोनवा मा कि भैया कहूँ हेराइ गवा। अरे नाही जी, भैया तोहार कहूँ हेरान नाई रहे, हमइन उनका लइ जाके जंगलवा में छोड़ि आए रहेन। अरे बापा रे बापा, एतना घटिया काम तैं कइ देहे, अउ आज तक हमका ना खबर भय। ए जी, हमका माफ कइ दिया। भगवान हमका हमरे करनी सजा पहिलन दइ देहे यहाँ। जैसे हम इनका लइ जाई जंगलवा में छोड़न है, ओकरे दूसरे दिना भगवान हमरे लड़िकवा के हमसे छीन लीनी। ओनही ताईं हम इनका दूर किहन है। हम सोचन है कि ये नहु रहिहैं तो हमरे लड़िकवा आधा हिस्सा बटाई लइहैं। जब ये ना रहिहैं तो हमार लड़िकवा कुल पाई जाए, राज करे अकेला। यही के मारे हम कुल किहन है, हमका माफ कइ दिया। माफ ना करब, तुमका गड़ासा लइके काटब नानी, गड़ासा लइके। बतावा, तोहरी जाती आज हमार लड़िका हमरे आँखी से इतना दिन तक दूर रहा। अगर हम जानत होइत तू इतनी घटिया औरत हऊ, तो हम कभो जिंदगी में दोबारा बियाह न करित। उ तो हम अपने माई कहे माई के हम दूसर बियाह कइ लिहन, नाहीं हम दूसर बियाह करे नाहीं चाहत रहन। हम जानत रहन सौतेली महतारी कैसे हुआ थिन। हम गाँव समाज में देखे हई कि कौनो सौतेली महतारी सौतेला बेटवा का या बिटिया का कभो अच्छे से देखभाल नाय करती। यही के मारे हम दूसर बियाह नाय करत रहन, लेकिन अपनी माई के वजह से हम तुमसे बियाह करन है। तू अपन सौतेला रूप दिखाई दिहू, मारी हमरे बेटवा के हमसे दूर कइ दिहू सारी जिंदगी का। ए भैया, हमें माफ कइ दिया, हमसे गलती होइ गई लाला, हमरे अंदर छल कपट आइ गा रहा, लेकिन भैया हम तू का बहुत मोहाई थी हमार बच्चा। तू कहूँ ना जा बच्चा, अब अपने घरे रहा लाला। तोहार खेती बाड़ी घर दुआर सब तोहार यही बा बच्चा, तू यही रहा लाला, नाहीं तोहार जर जमीन के देखे। देखे, हमार मम्मी पापा इतना दिन से हमार परवरिश करे हैं, तो अब हम उनके सबका छोड़ के कभो हियाँ ना आइ सकित। हम अपने मम्मी पापा के लगे रहबे। हे बेटवा, एक दाईं आवा, हम तुमका अपने सीने से लगाइ ली लाला। ये कुटिया औरत की जाती तुमसे हम दूर होइ गएन, बाकी तू हमरे करेजे के टुकड़ा रहा लाला। इहे कहा बा ना पिताजी कि गलत इंसान का साथ दे वाला भी गलत होइ जात है। पापा, आपके कौनो गलती नाहीं ना, आप एकदम निर्दोष हैं और यही से हम आपसे मिले जरूर आउब। अरे हमार बच्चा, हमरी वरिया ध्यान दे दिया लाला, हम तोहार दादी होई। हाँ दादी, प्रणाम। लाला, छोड़ के जिन जा, तोहरे रहिया लखत लखत लाला हम आन्हरी होई गयन। अब तू आइ गए है लाला, अब हमका छोड़ के जिनी जाया। दादी, हमहू आप सबका बहुत मोहाई थी, लेकिन आज हम समय के वही मोड़ पे खड़ा है कि हम कौनो एक तरफा निर्णय ले नाहीं सकित। हमरे ताईं आपो सब जरूरी है और हमार मम्मी पापा जे हमका पाले पोसे बा, उन्हों सब जरूरी है। तो हम रहब उन्हीं सबके लगे, बाकी आप सबसे मिले जरूर आउब बीचे बीचे में। ए भैया, तोहार जर जमीन प्रॉपर्टी हिस्सा हसिया सब यही बा बच्चा, आइ के रहा, अपन हिस्सा हसिया लइ लिया। मम्मी जी, हमें आपका हिस्सा हसिया ना चाही, हमें प्रॉपर्टी के जमीन के कौनो लालच नाहीं ना। जितनी आपके बा जर जमीन ना, ओकर 10 गुना तो हम खुदे खरीद लिहे हई। ए भैया, जात है लेकिन आवा किहा हमसे मिले, तुहिन का देख के अब हम जियब लाला। चिंता ना करें पापा, आपका इलाज और देखभाल करे हम बराबर आवा करब। और अबकी आउब तो दादी के ताईं टॉनिक वानिक सब लेके आउब। तो भैया बहनी लोग, ई रहा कहानी के अंतिम भाग। आप सबका कैसन लाग, कमेंट में जरूर लिख के बतावत जाए। चलत हई भैया बहनी लोग, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें हमार कार्टून कॉमेडी चैनल।